अरे कलुआ पापा, हम कही थन गैया ना बेचो, तो तू काहे गैया भला बेच देत हो? हमार बतिया तुहे तनिको कराते बुझाते नहीं है का? देख कलुआ माई, सुन हमार बतिया। अरे गैया बेच लेबे, एमे बड़े फायदा है। अरे इतना फायदा है कि तुम्हें अपने दीदी के पैसा दिए के ना, उन्हें छत लदावे के, यही कथे तुम्हें बड़े फायदा मिल जाता है। यहाँ गाय साल भर से रही, तो लड़के दूध दही खात रहे, कितना बढ़िया रहा। और देखा तो इतना बड़ा थन, एक ठो बछिया चली जाई साथों साथ, हमें तो देख के गैया खान लग गए। हाय रे मोरे गैया, 5 किलो हजन हजन दूध देत रही दादा, अब तो चली जाई। अच्छा रुको, दिए तो दिया, लेकिन हम दूसर गाय फिरू ले आई, इहो ना सोचे रहे हो तो। अरे दीदी, तू कहाँ बैग वैग उठाए चल रही है यही जुनिया? ये बहिनी ललका, हमरे माई की तबीयत खराब, हम चल दिहन नैहरे बैग उठाए, और घर दुआर तनी देखे बहिनी, लड़कन बच्चन का सही है जो। अरे नैहरे घूमे के सब मन कहे तो न, माई की तबीयत खराब है, माई के बहाना कितना बढ़िया। हाँ, हाँ, माइयो किरिया खान नहीं झ शर्म आवत है, हाँ? तू चुप रहबो भला भाई, काहे ही हमार तू भेद खोल दिया था? इतना बहाना मार के तू नैहरे जाए पाई थन तो तू ही घर ही कुल पोल खोल दिया, जैसे पहुँचे तैसे भागे परी वहाँ से, हाँ? अच्छा ये बताओ बहिनी, गैया बछौआ लेके कहाँ जात हो? अभी तो एक हफ्ता भा बच्चा दिहे ना, तू कहाँ लेके जात हो एके? अरे का बताइए दीदी, कहाँ लेके जाई थन? देखा तो कलुआ पापा के बहिनी के छत लदावे खातिर सोचत हन गैया बेच के हम पैसा ना पैसा दे दी छत लदावे। ऐसा ना अंधेर के करत है दुनिया में? देखा तो बनवारी भैया, ई कोनो अंधेर हुए? अरे केहू सुख दुख में कामे ना आ जाए तो ये अंधेर हुआ था, हाँ? अरे बात सही कहो भैया। अरे हमरन का बहिनिया बहिन नाई हुए, इन लोग का बहिनिया बहिन हुए, हम लोग का बहिनिया बहावन है। अपने बहिनी के कामे आई जाओ तो बड़े गुनाह है, इन लोग का बहिनी के कामे आई जाओ तो बड़े नीक बनत हो। और दीदी लोग, आप लोग से हाथ जोड़ के हम रिक्वेस्ट करी थे कि हमारे चैनल का सब्सक्राइब ना करा गए तो प्लीज चैनल का सब्सक्राइब करा जाए, वीडियो लाइक करा जाए और शेयर करा जाए और कमेंट करे तो बिल्कुल ना भुलावल जाए। काहे से ऐसे कॉमेडी वाला वीडियो देखे खातिर ना हमारे चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए और बगलिया में घंटिया है, घंटियो दबाए जाए, जो नया नया वीडियो तुरंत तोहरे लोग के लगा पहुँचत रहा है। अरे तो भैया, गैया तो बड़े नीक बुझात ही हो। अरे ऐसा तो बुझात है 5 किलो सब नाई दूधवा दिए थे, ओकरे तरह बछिया ही देखो, बछियावा फिर चल जाए भैया। ऐसा ना करो भैया, कोनो दूसर से कोनो जुगाड़ लगा लो, गैया ना बेचो। अरे भैया, कौन बता जुगाड़ लगाई अब? अब यह एक ठो आँखी करे गैया बिलगात ही, और जितना गहना गुड़िया रहा पहले कुल ललका बेच भाई ही। ऐसा करो भैया, जब तू बेच ही जात हो तो गैया हम ही के दे दियो और रुपया हमसे ले लो नगद। अच्छा, अब तो इनका रुपया निकलत है। अभी नैहरे जाए कथी भाड़ा मांगत रहन किराया, तब तो नाई निकलत रहा। लड़कन के लड़का सन लिए कथी 100-200 नाई निकलत रहा, तो गैया खरीदे जात है 50,000 के। देखो कहाँ रुपया धरे बाटे। मोटकनी, तनी बिचली घर का चबिया ला तो रिया, कहाँ धरे है चबिया? चबिया अभी हम ना जानी, हमसे ना पूछो। मने घर में जात आवत है तैं तो तैसे कुछ कैसे पूछी, घर में रहत है तैं और केहू भाई? ना हमरन कभी लड़के ना बच्चे ना अभी शादी ना बियाह, पतुआ आवत जात रहे घर में, तहीं बड़ बड़ बड़ी बड़कवा बाटे तो तहीं तो देखत हुआ बे, और के देखी? ऐसा करो जीजी, गैया हमार तुही ले लो और 2-4 महीना में हमरा पैसा होई तो हम तुम्हें पैसा दे दो, फिर गैया हमें दे दिहो। अरे भैया बनवारी, का कहत हो, लेबो कि हम ले जाई? हमार बजरिया टाइम निकल जाए, ले व्यापारी कुल चला जाए, हम तो तुहसे ही बकैती करत रह जाई। अरे भैया, इतना जल्दी रुपया ना हो जाए, लेकिन हमें तो लागत है कि घरा रुपया हम धरे हैं, लेकिन मोटकनी हमें घर चबिये ना दिया थी, कैसे हम का बताई भैया? ऐसा करो भैया, तू एक हफ्ता रुक जाओ ना, तब हम तुम्हें कोनो जुगाड़ लगाए पैसवा दे दी थन। अरे भैया, वहाँ हमरे दीदी घरे सेटरिंग वाला आके बैठा बा, रुपया मांगे था, सेटरिंग बिना सेटरिंग नहीं करा था, कैसे छत लगाई? भैया, तुम्हें इतना जरूरत है तो ले जाओ, गैया बेच दियो, लेकिन कहीं चिन्हे पहचाने दियो ताकि गैया वापस मिल जाए। ललका, हमरे रुपया ना है बहिनी, तू जाओ चाहे जहाँ बेच लियो। का करे, कैसन देसाना बन गई रही दादा, सुख दुख में कामे नहीं आओ। अरे का कामे आवे, तू नेकी हमार समझबे नहीं करती तो का बताई तू। चलो गैया इतना दूरे मनई बेचल जाए कि गैया फिर हमरे आँखी करे ना पड़े, इहो ना सोचे रहे ना, हमें देख देख के मुँह लागे तो हम घर में बैठ बैठ खबर होई। जितने अपने बहिन कत्ती हमार गाय बेचत हो ना, हमार खून सुखाई जात है, हमार तबीयत खराब हो जाई तो हम हो गैया साथे चले जाबी हो जान ले। अरे कलुआ माई, जब ऐसन बात है तो हम गैया नहीं बेचबे, कहूँ दूसरे जुगाड़ कर ली था, ठीक है? चल लेकिन घरे चल, गैया बांध दिया था। अरे मोटकनी, रुपया धरे दे ना देते रे, गैया खरीद ले, इतना बढ़िया है रे। कुछ नहीं तो 5 किलो रोज दूध बिकी, 250-300 रुपया महीना आई रे, उ दिन का आई। तो पहले किरिया खाओ कि दूध बेच के हमें कथी नथिया गढ़ाई देवे एक ठो। आज तक क्यों दूध बेच के नथिया गढ़ाई दिया कि तो हम गढ़ाई देवे तो का कथी? तब हम नहीं ले पाए। घारी गोबर हौदी नादा पानी के कोई हमें और मजा मारबो तू, हम नहीं ले पाए। हे रुक जा भैया, हे भैया, गैया दे दियो, हम ही के हौदी पाना गोबर ना दे, हम ही करब बाबू। अरे मोटकनी, हमरे नाई करी तो का हो, कम से कम दूधवा दहिया खाए मिली तो। रुक जा भैया, गैया दे दो तब्बे जा भैया। चली थन अब अपने मइके की है, 6 महीना से पहिले नहीं आई। और आई के गाय आपन रहे, सानी पानी कोयर भूसा करे, तब पता चल जाई कैसे गाय गोरू रखा जात है। और सत्यारी के भी दिन है बहिनी, चली नैहरो घूमे के नहीं का पता चला, धान रोपाई आई जे नैहरो नहीं घूमे मिली। चलिए जल्दी चली, नहीं कहूँ दखिनहो टपक पड़े बीच में तो वो गड़बड़ाई जाई।